बहुत महंगा लग रहा है। दाल भात रोटी सब्जी और महंगा तो है ही है। हाँ, वैसे हमें लग रहा है बहुत अच्छा कपड़ा है। का करूँ, वीडियो बंद कर। अबे भिखारी का वीडियो बनावत है यहाँ। लाश उधर है। कौन है रे? बोलो, बहुत दोगला बाटी। लड़की मार दिस, कुछ तो करे पड़े। ए! रुको जरा। अम्मा हो, ओ, 100 रुपया दे दिया हमका, जाए क हा बराती। अबे गोहूँ काटे माड़े के परा है, इनके नेवते नेवता आग लागी है। अरे अम्मा, जहाँ तहाँ कटे बने, जहाँ नहीं, हमका तो नेवता जाए का है तो जाए का है आज। इनका आज भिनसारे खाए के ना दिया, जा नेवता खाए के आवे ये। वो अलग ही लेवल का बंदा था। रुको जरा। का बा धीरू, तू बहुत तकलीफ में खड़ा बाटे। अरे, बहुत बड़ी तकलीफ हो गया है, लेकिन केहू बताऊ ना, अगर तुका बताऊ तो आए। ठीक है। अरे, बवासीर हो गया है, बीमारी। बवासीर? केहू से बताऊ ना लेकिन। हाँ, ठीक है, ना बताऊ। एक्शन। हाँ। अबे नेवतो न जाबा का धीरू? रुको जरा। हमरे लगे कपड़वा कहाँ बाटा है? अलमरिया में धरा तो वहाँ जाता नहीं पहिन लिया। अच्छा ठीक है, पहन लिए रहे। न जानी कौन कपड़ा पहिरत है, इतनी देर होई गवा, पहिर नहीं भवा। रुको, अम्मा आई गई। बाप रे! कैसे लग कपड़ा हमार? ई कवन कपड़ा पहिर लेहा तू? अरे सही रहिन का अम्मी, तू तो कहू जाओ, ये अलमारी में रखा है, पहन लिया तो पहन लीन हम। रुको जरा। बच्चा, कुछ दान कर दिया, भीख दे दिया, 3 दिन से खाए नहीं ना। रुका, आवत है भैया। बाप रे! का भैया, तोरे कपड़ा नहीं का? ना हे बच्ची, खाए का है नहीं तो कपड़ा का रहे। ले भैया, का ओढ़ लिया, अब जा तो गाँव में मंगबा, बहुत सीधा पउबा। अरे धीरू, ऐसे दिन भर टहरा था, कुछ कमा धमा लिया पैसा कौड़ी। अरे कमा ले बा, परेशान ना हुआ, जौन मर्जी तौन हम खरीद लिए, मेरे बहुत पैसा है, ठीक? अपने के देखा, हमका ना परेशान। रुपया दे दे, 2 रुपया मलाई खाएगा। हम पैसा, 2 रुपया दे दिया मलाई खाएगा, 2 रुपया दे दिया बस खाली मलैया खाएगा। अबहिन तो कहत रहे हमरे ला बहुत रुपया है, भाग यहाँ से। वो अलग ही लेवल का बंदा था। अच्छा दीपा, ई बतावा, अगर रास्ता में तुका 2000 के नोट गिरी मिल जाए, उठौबू कि ना उठौबू? उठा लेब। ए पागल भया, 2000 के नोटिया चलत या है, जो तहार बाबू लेके रोड पर दौरी है। तू ऐसे गलत गलत सवालवे पूछत रहत है। अच्छा चला ठीक है, कोनो बात नहीं ना, फिर दूसर बताओ, अगर तुका 1000 और 500 के दोनों मिल जाए तो कौन उठौबू सबसे पहले? हम तो पहले 1000 रुपया वाली उठा लेबे। अरे पगला, 1000 रुपया के नोटिया चलत है कि लेके दौड़े 1000 रुपया वाली नोटिया? नहीं ना, 500 वाली उठावे के चाहिए पगलो तुका। अच्छा ठीक है, कोनो बात नहीं ना, दूसर बतावा, अगर तुका रास्ता में 500 का और 100 को मिल जाए नोट, तो कौन सबसे पहले उठौबू तू? 500 रुपया वाली चलत ना? हाँ, पहले 500 वाली उठौबे हम। हाँ, एकदम भट्ट गंवार है। अरे, तो दोनों असली है, तो दोनों उठा लिया ना, एकदम रहू पागल के पगले। रुको जरा। दीपा, ई बताओ, देश के राजधानी का बा है? बस ये तो छोटा सा सवाल, दिल्ली है। गलत जवाब। दिल्ली तो आटे राजधानी। हम तो देश के नामे नहीं बताएन, ऑस्ट्रेलिया के पूछ ले रहे हैं।